Hello, hello, hello. हाँ, हम तो बोलते हैं ये हरियन से। वो हरिया लागत है गड़बड़ाना है। हाँ, बोलू। अरे, हम सिमाने में बैठी है बहरा। हाँ, हाँ, नेटकौर वेटकौर हमरे यहाँ बराबर रहत है। ओ, का बोले, तोर इम्तिहानवा खतम होइ गया बहिनी? बात तेरे क्या, वही नाई नेटकौरवा है कही था। अरे, हम बहरवा हई। अच्छा, रुक जा, हैंडिया फ्री करी ना, तो होइ सकत अवजिया तनिक तेज सुनाए हमें। ए, होइ गया तेज। अरे, यहाँ कहत रहन इम्तिहानवा होइ गया। हाँ दीदी, इम्तिहानो होइ गया। और हमार मन कहत चली आई तोहरे यहाँ टहर जाई। हे बहिनी, देखा वैसन है ना कि लड़िका तो हयू नाई, आय, शादी बियाह यार खोजे लायक होइ गए ही हो। तो अब सयान बयान बाटियो, तनिक हमें अपने सासु वासु से परमिशन लइ लेवइ दियो। जानियो ना, ये कहिए दादा तोहर जवान जुहान बहिन, और पकड़ मालिक भयो कुछ ऊंच नीच होइ जाए तो ही मारा पूछ ली सासु हुआँ घर का मालकिन पुरखिन बड़ी बड़कवा। अच्छा दीदी, अगर तोहार सास कह दी है कि नहीं अपने बहिन का ना आनो, तो ना अनबू नहीं? कि अनबू दीदी? अरे अब जब जनिहे कि हमार मना है तो नाई टरिहैं। अब क्या का बेकार लागत है, बहिन हो चली अइबू टहर जाओ, आखिर ब्याह गौन होइ जाई तो तुहूँ अपने सास ससुर के अंडर में होइ जाबू। जब कहिए बहिन के यहाँ जाओ तब आवे पैबू, जानियो। तब का दीदी हो तो हमहू सोचित है कि कल का हमार शादी ब्याह जब होइ जाई तो ऐसा ना हम कहूँ आवे जावे पैबा, तो अभी तो हम कुंवार हई तो अभी हम आए जाए सकित है, अपने मन का मालिक है नहीं दीदी। आखिर अभी हमें कौन टेंशन है, मौज है। अच्छा ठीक है ना, ठीक है तब काटू, अम्मा से पूछ ली। ठीक है दीदी। अच्छा दीदी नमस्ते, जल्दी पूछ के हमें बताओ तो हम अपन बैग वैग तैयार कर लेब। हाँ हाँ ठीक है, हम बतइबे। अच्छा दीदी नमस्ते। नमस्ते जी, सुखे रहो। अब हमार बहिन आवे कहत थी तो बूढ़ा के हमरे थोड़ो नीक लागी। अब हमरे बूढ़ा के बहिन आवे तब देखो कितना निहाला रही हैं। बकिल तो पूछ ली जाई। ओ बहिनियो हमार गजब, जैसे इम्तिहान इम्तिहान दई भे तो ओका फुर्सत मा भी वहीं आराम करे के रहा तो जुर्तिन न आवे आवे करी। होए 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 शीला, शीला की जवानी, हिंदर फिंजन छोड़ मत मत तेरे हाथ न आनी। काम कैसे ऐसे कुल नइके जमाना में गानवा चला करत है सबके टीवी में। हे मुन्नी बदनाम होई डार्लिंग तोरे खातिर, मुन्नी के गाल गुलाबी चाल शराबी नैन नवाबी रे। हे माई झंडू बाम होई डार्लिंग तेरे खातिर। अरे अम्मा, फिल्मी गाई लेलू तू। काहे मने अम्मा, कौनो ओर से तुहाँ बउरही और फुहर देखात ही कि नाहीं गाय बजाय पइहाँ? कनवा कहूँ चला जात है, अँखिया कहूँ चला जात है, मुँहा कहूँ चला जात है। अँखिया से देखित है टिबिया, कनवा से सुनित है, मुँहा से बोल के सीख लीत है, तो गावे में का है? और मने का कहवे नए जमाना के गाना, मने हम नए जमाना में जीत है का? नए जमाना में जीत है, तो नए जमाना में जिए वाली बूढ़ कहब। जब मरि हरि जाब ना, तो तोहरे ही लोग के लड़के लड़के कहिए हमरे आजी नइके जमानवा तक जिए रही। तो जब नइके जमानवा तक जीत है, तस मन जानो हमहू नइके जमानवा के समझू। अरे अम्मा, हर घड़ी अपने कहाइलू नवा जमाना है, गजब है, हई है, हऊ है, तब कहन है। हाँ, तो मने एक एक उखमजहा चीज चला करत है नए जमाना, तब कहब नाई का कि गजब जमाना है, एक एक चीज चल जात है। अब इतना तो कहबे करब। तू इहे कुल कहे आयु का? मने जिया हराम करे, बुढ़िया ना गाँव कुछ हो। अरे नाई अम्मा, यहू से नए जमाना गाना गाइ लियो, क्यों नाई रोकी, जौन यहू से नौका नौका हुए। अरे तो हमरे लगे रंगील का फोनवा ना आई है, जौन तोहरे चरावत है, अगर उ हुए ना, तो अब देखो हम काव काव सीख ली। या मोरे मैया, बूढ़क शौक चल रहा है का है? नइके जमाना कुल चीज सीखिया। का बरबरात हो? नहीं अम्मा, कुछ नहीं है, कही थे कि हाँ सही बात है अम्मा, तोरे लगा मोबाइल हो तो सही में बहुत चीज सीख लेती हूँ। तब और का, ऐसा अंगुरिया से घिर्रा घिर्रा जौन घुसका घुसका देख जात है छोटोर का बिटौआ, ओका दिना भर देखित। अरे तो अम्मा, तहार बेटौआ पैसा पैसा झारत है, तो ठू महतारी मोबाइल सुतार दे नहीं पावत है। देह कहूँ पाप हो जाई, मेहरारू वाली करो, मेहरारू के सुख के गगरी में बोरे रहो, माता रियंग ना बोरो। अरे अपन अपन मेहरी खुश राखा, महतारी क्या पूछत है? जवन दहिजरे हचक का कमाल वनहरे तो और नहीं पूछता। हे अम्मा, हम एक ठो बात कहबे हई। एक ठो नहीं, 100 ठो कह दियो, कुल सुनक तैयार है। का कहबे हो, बोलो। यह कही था ना अम्मा कि हमरे बहिनिया फोन लगाए रही, कहत रही कि दीदी हो, हम इम्तिहनवा उम्तिहनवा दई लिहे है, यह साइत खाली बाटी, और हमार मन कहत है तोहरे यहाँ घूमी जाई। तो अम्मा अब नात बात होई का, वैसे मुँह खोल के कहिस तो कैसे कह दी कि ना आओ। तो हम कहेन कि अच्छा बहिनी ठीक है, अम्मा से पूछी था। कहो, मने तू हमार बेइज्जती करत हिउ कि अम्मा से पूछी था? बहिन तहार हुआ सक गए, आवे कहत ही, तो तू हमें बेइज्जत करत हिउ कि अम्मा से पूछी था? कि मने जान लो कि अम्मा का बेकार लागत है, नाते जाई पूछी आई नहीं। एकरे कुल के नाते ना अम्मा सोचे ना कि घर के गार्जियन हो, पूछ ली ना, कहबू अपने मन के पतुआ हो गई, अपने मने बहिन का आनत ही पूछत ही हमसे नाई कोनो नाव चर्चा है। अच्छा, दिमगवा लगा लिहु है। अरे, कह दो हमें टहर जाए, लेकिन भाई देखो, नाक पूछ कह दो, बचाए रही हैं हमार। अरे अम्मा बड़ी संस्कारी ही, मने दादा हो देखा, वैसे नाई हमरे दादा माई का पढ़ावत लिखावत हाँ, पढ़ावे लिखावे लायक ही हमार बहिन, तब पढ़ावत लिखावत हाँ। इज्जत से ती इम्तिहान इम्तिहान दे लिहिस, पढ़ी भाई। अरे तो कह दो पढ़ी वढ़ी भाई, तो अब बियाह गौन ही रहा। हाँ, बियहवा कौनो परसलिया से हेरत हन अम्मा, पटरियात नाई है कहूँ। जहाँ कहूँ बप्पा हमरे या भैया वैया जात हैं अम्मा, तहाँ कि तो धन रही तो, जैसे का बोला, खेत वेत नाई मिलत है, सुतारिया मन माफिक। हाँ, अरे अच्छा तो जाओ, कहि दियो आवे। हाँ, हमें का करे का बहिन तहार, हुआँ अपन देखेउ सुनेउ रखायो। ठीक है अम्मा, कहि दीथे तब धै उठाए लें। हाँ, कहत ही रखायो, बीच दई है मेर ताना मारी भई। बढ़िया है, इनका मन है कि इनका बहिन आवे टहरे, तो हम चली रोक दी इनके बहिन का, हम तीत बनी को हो। आवत ही तो अवती नाहीं, तुहसे कहीं तू आनो। हमें कुल मालूम है आजकल के बिटियन का, दुइ चार रोज ठौरी के रहिहैं, ओकरे बाद कहूँ छत से नैन मटक्का लगइहैं, कहूँ गेटे लगे खड़ी होई के, और यह गाँव का लुक्खा लड़के ऊपर से। अरे बहिनी, आइ गयो जो नहीं चिंता बा, और नीक केहू समीज सलवार पहिन के आयो। अरे हम तो सोचत रहन दादा, हो कुल कटियावा पटियावा और जींस पैंटिया वैंटिया ना पहिन के चली आओ। हाँ, तहाँ तो हमार बूढ़ा वैसे बौराए जाती देख के तुहाँ। बड़ा कपड़ा पड़ा उठाए लाहे रे बहिनी, बैगियाम झोरम। अरे तो अब बहिन के यहाँ है, जे रोज रहब त रोज एक एक सेट पहिनब रकम रकम का। सबै जनिहैं है, अब बड़ा मनई ही। अच्छा सुनो, हम जाते पानी वानी आने, आओ बूढ़ा से हमरे सुतारिया संस्कार से बातचीत किहो। बतियो चीत कहूँ संस्कार से कही जात है, जैसन जेकरे आई तैसन ते बात करी। अरे हो देखो, बातचीत संस्कार से नाहीं होत है, तब का लाठी मारबू बतिये से हमरे बूढ़ा? अरे मने ऐसन बोले बोले कि जाए बात तोहरे बड़ाई करत हार। दीदी, हम तो बाबू तोहरे बूढ़ा का खुश करे वाला मेर नाहीं बोल पाई। अरे बउरहिया, तनी भर ऐसन बोले कि बूढ़ो के नीक लागे और का। अच्छा ठीक है। अब सुनो, हउ कुल अपन ओरे बहा कट्टवा कपड़ा उपड़ा तो नाई लइया है, जौन कुल का बोला हउ जींसिया उंसिया पहिना ले फाट रहा था गोड़वा के, ओका कुल दादा है ना पहिने वहिने। अरे हमरे बूढ़ा हम्मा बोलिहैं, एक दाईं टीवी खोले रही, वही में देखी हीरोइनिया पहिने रही, ऐसे गोड़ा ओड़ा कटा रहा, कहती दादा जान पता कुकुर उकुर नोच डारे, फारी डारे है। तो तू जानत है दीदी कि समीज सलवार के हमार उतना आदत नाई है, हम घरहूँ उहे कुल पहिनीत है, ई नाते उहे कुल लइ आई। अरे चुपाई मारो, समीज सलवार कै ठो लाए, अच्छा बता। भाई शौकियन खाली दो तीन ठो धइले आई, और बाकी कैप्री और हाफ पैंट, लोअर, इहे कुल लइका आई। अरे दादा, हाफ हाफ पैंट है ना पहिनो दादा, ई यह गाँव लवंडिया बड़ा हरामी है। कहूँ बहरे वहरे डरियाबू और झूठो झूठ हँसी मजाक के बहाना तनी भर ही चली हैं बस। हमें लागत है अपने बूढ़ा से ज्यादा तू ही हुई हो, सिखाए डारत हो। अरे बउरहियो, ब्याह तो ही कहा आज 15 साल से सास के साथे रही था हम, हम ना जानी था अपने सास का हाल, वन्हा ना कुल पसंद परत। अरे अच्छा ठीक है। ठीक है तो हम लाई थे पनिया, दुनिया भर पैंट वैंट लेके चली आई। बताओ ले हाल, अब चली हम इनके बूढ़ा के नाते पैंट वैंट पहिनबे ना करी। अरे अपने पतोहिया के ऊपर शासन करें कि सबके ऊपर करी? हाँ, तुम्हें राखे मूड़े पढ़ाए हरदम। कब आयो बहिनी? नमस्ते माँ। नमस्ते, नमस्ते, सुखी रहो। बढ़िया बियाह गौन दादा माई हेर के टाइम से कई दिया। हाँ देखो, कितना बढ़िया पूरा दिए हैं, वहीं तहार तो अपा समीज सलवार पहिन के आयो। बहुत मिली तो हऊ कुल अट्टी कट्टी पहिने रहती हैं, देखिए बुखार चढ़त है। अब तुहाँ का मालूम है बूढ़ा, हम कुल भर के ला है, कुछ बरबरानी है? नाहीं अम्मा, कुछ नाहीं। अरे कहूँ ऐसन तो ना है कि दो चार रोज बाद तुहूँ औरे बहा कपड़ा पहिनब शुरू कइ दियो। अरे दादा, गजब फंसाइस बुढ़िया, का कही, का ना कही। लाओ सही सही बोली, कौन डर। ला है अम्मा ना, सब कुछ रख के ला है, काहे से कि हम समीज सलवार बहुत कम पहिनी थे, उहे कुल पहिनी थे, तो लइया है। अरे बाप रे बाप, अरे हमरे गाँव में लुक्खा बहुत है दादा, वका कुल जाए वहीं अपने माई दादा कपारे पहिने हो। ये तो बुढ़िया गजब जबानी है। अरे काहे लुक्खा है तो मने का ऐसे लुखवे चाहे जौन कह दिए, कपड़वा पहिन के ठाढ़ी रहब तो दूरवे से कुल कइ लिहैं का लुखवे? लगाई हैं, छुई हैं तब कुछ होत है, दूरे से देखे से का होत है? हे छोटकी, आ चल बहिनी, वहीं पनिया पी ले तो। मिठाइया महिया चूंटी लसि गए रही तो वका ऐसा लच्छा मड़रिया खा हींचे आई और बीचम थरिया धई दिया आई और बीचे बीचम तनिक तनिक जा जा हिला दिया करी था कि चूंटिया कुल भाग जा। अच्छा मने यहाँ पनिया पियौती तो हम देख लेत नहीं। अरे अम्मा, ऐसन कौनो बात नाहीं है, अब चुटिया लसी हई और लइका तो हम ना नोच डरती, लसी जाती हमरे ऊपर। ऐसे अच्छा है, एगो बाई को कुल धरबे करिया घर मा लाई चल के तो वहीं पनियो पी लिया। चलो दीदी चलो, हम अपने उतरियान कुर्सिया, समय फ्रेश हुए है। हाँ, बस में इतनी देर तक ऐसे बैठे बैठे, और कहूँ अब ना बसो नाहीं रुका, और कहूँ दगो नाहीं रहा। चलो बाथरूम वाथरूम कहाँ बता दो हमें। छोट रहे तो आए रहे, तो नाहीं हुआ सा बाथरूम वाथरूम। अरे हमार कहे के मतलब है बहुत जने उल्टवा पलटवा के बनवा लिया। अब घर में तोहरे चलब तो हम अपने जान जब कहाँ बाथरूम है, कहाँ का है। हम कहीं के जाने तूर तार के बनवा उठा हुआ कुछ। अच्छा यार, सही कहते, तूर तार के दो चार चीज बना है घर में, आओ। हैं, लइका गई आड़े पानी पियावे के, ससुइया ना देख ले कौन मिठाई ले लावे जाती। अरे बाप रे बाप, इतना इतना कपड़ा लाही लागत है रही एक आध महीना। ए छोटकी, खा ले, हाली हाली, हाली हाली खाए का धियाई दे कुल, नहीं तो बूढ़ा कहूँ चक्के में आए परी, तो दादा ऐसा ना हो हर दे तुअर। अरे तो अब इतना इतना आइटम है, एक लगे थोरो ना भरी ले भूरी ले, खड़े थोरो ना ली ले दीदी, जौन जौन मेर बात करत हो, और तू तो इतना अपने बूढ़ा के डरात हो कि हमें खहू पीहू वाला चीज चोरी देबू। हाय रे दादा, इतना आइटम। ले, जाने डर रहा हो, पिछवा देखो, आग ठाड़ी में बूढ़ा। हले, हले, बैगवा वहीं छोड़ आए रही हो। यस बहिन के मुँह हमान हैरान हो कि देखात ना है, अब वहीं से कोनो घुसकाए ले जाती तो नंगे रहती तोरे बहिन। हले, ले। का हो बहिनी, मने तहार जवानी क दिमाग होए और एतना भुलनी हो, बैगो वैगो कुल भुला के चली आ रही वहीं। अभी ललका झोरियो तहार परा हो, का सरम लाग टार दिहन है। अरे, जवानी जवानी बुढ़िया करे ही। कहित है कि अम्मा लइ आवा जाऊ हो। लइबे करब जब छोड़े आ रहे हो। हमरे गाँव लड़के छिनारे के साथ साथ चोरौ हैं। का रे दखिनहिया, तोका अपने बहिनिया के परसवा सूझत रहल है, ठाढ़ है। अउ दुनो बैगवा नाई सूझत रहा, सथवा लइ आए होते। एतना कपड़ा तोर बहिन भरी लावे करिया, ऐंठ के हमारो का लाद लाद लावे के। ओ अम्मा, का बोले, हमरे भाई वाई लोग बम्बई से कमात हैं, भेजा करत हैं, एकरे कपड़ा पड़ा कमी नाई है। हाँ, तो पूरा घरे उठाए लाही। अरे बहिनी, एतना चीजिया खाए ले जाबू? अउ जना महटमिया का मिठइया उठइया कुल लगवा धइ दिहे दखिनहिया, पूरा रे। ए दीदी, हम तो बउआ के पछताए थे, गजब तोहार बूढ़ा ही। कैसन के साथे रहलू तू? अरे चुप रहो, धीरे बोल। अरे अम्मा, उ कुल नाई खाई, वैसे डियमो धरिया बाटी खाली। सिंपल लाग धइ दिया ना किनारे, वही में से एक्कै पीस खाई मिठइया। और चहियो देखो, एक्कै कप दिया है, ये दुइ ठौरा पापड़। पापड़ वापड़ बचाए रहो, केउ नात बात आवे, तब तरबूज दिया करो। घरहूँ सवाद लिया चाहे लू कुल के तुम। ये तो बाऊ गजब ही दीदी, इनके दौतरिया सारे संसार बुढ़िया कुल मरत जात ही, ये तो जैसे अमर का घड़िया पिए ही जियत ही। हम बाऊ बर्दाश्त वर्दाश्त नाई करब, एक दिन रिस लागी तो नझार देब अच्छे। अरे दादा चुप रहो ते, अब आए बाटे तो तमाशा देखइबे। मने तू हमरे सास से लड़के जाबू तो तहार बहुत बड़ाई होई। पूरे गाँव में हल्ला होइ जाई, तब जहाँ कहूँ बियाह गौन होई के पूछी नहीं तुहाँ। होत नहीं हल्ला, हम तोहरे गाँव दुल्हन बन के आवे का? ऐसन ऐसन बात कह देती, मने बताओ, खाहू पीहू वाला चीज निहारत ही, और हम कपड़ा भर के लेके आई, हमें पहिने ना मिला यहाँ। ऐसने सास को हमें लागत है तोहरे से पतोह नहीं, हमरे से पतोह के जरूरत रहा। अरे चुप रहो, हमरे लोग अपने सास वास को बहुत डरावा जाता जानी। अरे चलो, बहुत डरावा जाता है, ताक झाँक करत ही इतना। हमें तो लागत है कि एक दरी सूते बैठे वाली है, नाई देखात ही। हर घड़ी पूरे घर में खुइलत होइहैं, और जीजक लेके तू सूती रहत होबू, हमें लागत है वहूँ पहुँच जात होइहैं। अरे चुपाई मारू। का चुपाई मारी दीदी, देखता है बप्पा उप्पा बौरान रहे, एक नजर में परख लिया करा कि ससुइया कैसी। अरे वैसे बूढ़ पुरानिया है, उम्र होइ गया, उनका वैसा आदत है। आ तुहें मिठात ही तो हमें का, कोनो हमार सासु हाँ? हमरे आगे जौन दे देबू खाई लेब। अब तू एक एक का कुल चीज दे होती तो एक लागे पूरा खटिया सजाए दे हो। अरे तो खा पी, हाँ, खाए पिए से ज्यादा तो बोले डारत है। अगर खाए पिए होते तो अधवा खत्म भय होत, जानी ना पौती का दी बहिनिया कौन है खा। यो बतिया सही है। हाँ, तो नहीं कहूँ कहूँ बेजा कही था। हाली हाली बहार वहार ली। दीदी तो और कचवाए रहा थी, कुछ काम कर लिया करो, कुछ काम कर लिया करो, ना हमरे बूढ़ा कहीं कत्थू लायक ना इनका बहिन ही। सिवाय पढ़े का हम अपने घरे काम काज ना किहन तो हम कैसे कर पाई? अब चलिए इनके बूढ़ा के डर के नाते बहारी पूरा घर दुआर आ इनका। अरे रे रे, दखिनहा भौजी के बहिन तुही हो का? हम ही होई, काहे? अरे कुछ नाई, बस ऐसे पूछ परन। जात रहन ऐसे अपने काम में, यह हमार रहिए हुआ है। तो जब देखनी तो कहन लाओ पूछी एक तो कन्फर्म हुआ है, काहे से कि हल्ला है ना कि दखिनहा भौजी के बहिन आही। कौन बदतमीज हल्ला कीस है? आए तो है, केहू काहे मूड़ पिराए? अरे वो हमार कहे के मतलब नाई समझू, हल्ला है कि बहुत सुंदर आही, गोल मटोल चेहरा वहरा। ओ दखिनहा दीदी तहार तो पढ़ी लिखी नाई है, हल्ला है कि तू पढ़ी लिखी है। उनके जमाना में इतना स्कूल कॉलेज नाई रहा तो कहाँ से पढ़ लेती? हमरे जमाना में है तो हम पढ़न। बहुत खूबसूरत हो। अच्छा, एक ठो फोटो खींच ली तहार। खूब बखाना था अम्मा, मना तो कहा था कह दी अच्छा खींच लियो, लेकिन तो केउ देख ना लिए। अच्छा, तू यही गाँव को कि कौनो और गाँव का? अरे यही गाँव को, यही गाँव ना हो तो कैसे तोहरे दीदी के जानित कि दखिनहा भौजी के बहिन हो? तुहाँ हम जनतो है छोटई, अब तू अपने दीदी के यहाँ आए हो यहाँ। तू मैं जाना था? हाँ, हाँ, हमरे तो याद है, तोहरे ना याद है? नहीं, हमरे ना उतना याद है। अच्छा सुनो, ई आपन नंबर दे देबू हम्मा, लगे हाथ मोबाइल हमरे हाथ में, हमें बताई देतू तो फीड कर लीत। ले लो नंबर। लियो, दे देन मोबाइल, हम लिख दियो। लियो, ले जाओ। सुनो ही, यही से मिस कॉल उसकॉल मार दे तो चली अइबू जहाँ कहा। काहे? हम कत्ती खोंचा ओंचा टिकिया उकिया चाट वाट लेबू? अरे आई तोहरे लगे तो कम से कम खाई तो कुछ। अरे बिल्कुल बिल्कुल लाइब, बोलाइब तो ऐसे सुखे झूरे झारे थोरो, खूब खवाई देब। तब ठीक, हमारे मिस कॉल आई जाब ना, लेकिन भुलायो ना, लाई के तब बोलायो, लाए रहो तब ठीक। अरे जानी थप कह दियो, इतना तो समझ में नहीं। अच्छा बाबू जाओ यहाँ से डोल जाओ ना, नहीं तो देखो अगली। हाँ तो हाँ, अभी हमरे तोहरे कुछ भइबो ना किया, दुनिया मने का का छाप दी हैं। अच्छा, अच्छा, जाइत है, जाइत है, जाइत है। बहुत बढ़िया साली रही, एक मिनट में पटी गई। ए, अरे केका निहारत हो? केहुक नाई, केहुक नाई, अम्मा बस ये देखत रहन कि कहाँ तक आपन हुआ है, तस वहीं तक बहारी का करे और केहुक बहार दी। औ कौन तोहरे लगा रहा चबदी के, औ फोन पकड़ाई से, औ सीनवा से लगा कुछ लिख के दिहु है। अरे अम्मा, ये कुल का कहा जाता है? जो केहू रहलो होई तो आपे के गाँव साँव खो आपका जाने के चाहिए, हम कैसे जानब? पिल्ला भरे के रहन तब दीदी के घरे आ रहन, और कि तो अब बड़ी भाई तो आ है, तुम क्यों जानी सुनी थे? अरे हमरे गाँव के लड़कन से बच के रहो ना, तुम्हें खड़ा उठा ले जाई हैं। हमहू पढ़ी लिखी होशियार है। इनसे हम ढेर बतिये नहीं करे खाए, ये तो जौन लीला देखाई देखन हम। ये बुढ़िया बाऊ बहुत छुछुआइली, हद से ज्यादा। कहूँ जाके दीदी से ना कुछ लगाए बझाई दिए झूठो झूठ। हे, लेकिन तो झूठो झूठ का है, हो सकत है पूरा बुढ़िया देखे हुआ आँखों देखा हाल, लाइव टेलीकास्ट देख के गलागत है। लाओ बाहर ली हालिस। इन्हें तो देख के हमार मन कहत है, जहाँ हमार माई दादा बियाह करें, जहाँ सासु रहबे न करें। ये कान को दिन रात हमें रखावत ही। हाँ? सोचित है, यह डरिया कुल काट के छपक दी और ले चली दे दी, छगड़िया खाए ले। का करत ही दीदी? अरे, यह सोचत रहन कि यह कुल डरिया छपक दी, तो ले चली दे दी, खसिया में कुल खाए लेती। खसिया मने का चिंता है, सिल्की खसिया के चिंता नाई है। का कहत हो अम्मा, बूझन नाई। अरे का बुझबू, अपने बहिनिया से पूछो। बोलती तो बड़ी बेकार है, बहरे बहारत रही वसारा, दुआरा, मुहारा कुल, और यही गाँव के लेवंडा लगे गा है, ओकर फोन सीने से चपकाई लिही अपने, और कांच काव कान का वही में लिख के पकड़ाई। करे त ये कुल करे आहे? अरे बूझी नहीं पाई अम्मा, वो हम बहारत रहन तो ऐसे बगले कही जात कहत तू है तो छोटा ही अब देखे है, तो अब इतना के पूछा था तो लाठी मार दी। ते अब कहि दे कि बड़ी घमंडी नाही, दखिनहा भौजी के बहिन, हमें कुल ना पसंद है। हाँ, तो हम कह दियन, हाँ, हम छोटे पर आ रहे हैं, लेकिन हमें कुछ याद नहीं है। अच्छा, और फोनवा पकड़ाई से अपन तब सीनवा चपका का लिखियो? वो फोनवा कहिन कि एचडी कार्टून मूवी चैनल देख लू, हम कहन कि नहीं देखित, कहिन देखा करो, इतना बढ़िया मजा आ जात है, तनिक भर दिमाग मूड फ्रेश हो जात है। तो हम कहन कि यहाँ आई के एक खबर और मिला कि एचडी कार्टून मूवी चैनल वो होत है, तो सर्च किहन तब देखन वही में कुल उखमच तमाम भरी ही। कैसन वीडियो रहा रे? कैसन रहा जौन तोका बताई सो ते देखी? हाँ, हाँ, हंसी मजाक वाला, मनोरंजन वाला, और देख ले तो मने अब हंसत हंसत लोट लोट परबू। अच्छा, आज रात तोहे देखाई, हम नाम वाम कुल सर्च करे हई। कहो अम्मा, ऐसा ना लांछन लगा दे चाही, नए जुग के लड़के हुआ सब है, जात रहा हुई लिंक बताए दिए हुई हैं। का मने देखे का लोझा वोझा मिला था का जौन देखी है? बोल लो तो मने कौनो लोझा से कम है, एक दाईं देख लेबू तो बार बार देखे के मन कही। दिना भर में 20 ठू डार दे तो 20 ठू चाट डारो। अच्छा रहे दियो अम्मा, आज अब हाली हाली कुल काम धाम निपटा ली था ना, वही तो 7 बजे संझा का देखा जाए बैठे बैठे राती मा। देखी का हुआ है। तो देखे, थोड़े देर कती देख लियो ना तो टेंशन दूर हो जात है। सुन लियो अम्मा, अब हो गयो निश्चिंत, ऐसा ना उड़ाए देख चाही। अरे अच्छा, वो तो समझ में आई, बता के बेकार होइत है। अरे बाप रे, कैसो बहाना मार के बचन। एचडी कार्टून मूवी चैनल हम अपने घर से देखी थे, झूठे लड़िकवा के लगाए दिहन कि वह लिंक बताई से। ए सुन, आ है तो इज्जत से रहे, जान लिए। सही तो नहीं, कुछ नंबर वंबर दे दिए हेरिया था अपन। मने बौरान है, फालतू बात दीदी ना पूछो, छो ना चली जा बस। बूढ़ा बहुत ही देखे हमरे बहिन का जरत होइया कि चली यहीं ठान के मुँह भरी भर लेकर रही एक महीना, तो मूड़ा धइ के झूठे उड़ावत ही। जा दीदी, मार डारियो घास बलवाई का तू। अरे तो हमारी कुल रोज का काम हुआ, ना कुछ हाथ डला देबू तो हमरे बूढ़ा ताना मारी है। जा ले यार झउआ तो भर ली। अरे बाप रे दीदी रे, बहुत तेज हमें बाहरे जाए का फ्रेश हुए। जोरे लाग है। जाए तो कहूँ झाल झुंगा देख के। झउआ ले लियो दीदी तू। अरे हे सुन, ओ लैटरीन रूम में जायो। अरे अच्छा। तनिक भर घास कटाई मरे लागे। हमार खोंचवा टिके वाला आयो? अरे उ ना जाने, उ जौन यहाँ का फेमस है खोंचा चाट टिकिया फुल्की कुल बनावे वाला, ओकरे घर में आग लाग गा, आज उ अइले नहीं रहा। अब हम बहुत मजबूर हो गए, हमसे आवत नहीं बनत रहा तोहरे लगे। जब लायो भैया नहीं तो कब बुलायो हमें? सो हम तो सोचे रहन चलबे खाबे बैठ के। फालतू में ना बुलावा करो, ऐसे हमार दिमाग ना खराब करो। अरे अच्छा आओ चली हो वहाँ, चलो घुसुक के तब बताई। अब का आगे बताइबो? अरे चलो घुसुक के तब बताई। चलो अच्छा चली थे, कितना देर लागी? अरे आओ 10 या 15, चलो। अब उठो। आओ चलो, आवत ही। तब मैं घुसकोई, हम पिछवे है। अब से अगर मिलन तो थार खोंचा चाट फुल्की कुल आनब। आय, ई का दादा, ई तो गन्नवा अपना हिलत है। बाप रे बाप, मनो कौनो कुछ करा था का? कौन हो रे? कौन हुआ? अरे बापई, जैसे कौनो मेहरारू बोला। अरे, ई तो जैसा हमरे अम्मा के बोल लागत है यार। नाई निकरे। अरे हो, देखो दादा, या बजू गना है। करे चपरहवा तय यहाँ का करत रहे रे? कहाँ बिटिहनी हुआ है? कहाँ से लइका आहे? अरे अम्मा, वो हमार गलती नाई है, इनहीं हम सनकार लिहे नहीं। अरे झिंगुर भैया के सार हुआ दखिनहा भौजी के बहिन। अरे तो दहिजरू तू सबके साली ठेका लिहे हो, फ्री फंड मा तू मन बहलावत हो नहीं, सबके सारी। अम्मा एक दाईं ना हजार दाईं कही था नहीं, सनकारे नहीं ऐसा हाथ के आओ, आओ, आओ। अरे बाप, सरासर झूठ, हम तुहा कहाँ सनकारे रहन? हमार दीदी घसिया जब बलवावत रही हमसे तो तुही हमें सनकारे हो है, तो हम झूठो कहन कि दीदी हो, हम जात हई, फ्रेश होए, हमरे लेटरिन लाग है। अरे चुप रहो, अपने अम्मा से ऐसे झूठो कहती था नहीं, मारी डारी मातरिया हमारा हल्ला कह दी कुलवर, तुहा लगा के बच जाए दियो ई। हे बूढ़ा सुनत हो, ये बहुत चालू बना था, कहा था कि तुहा लगा के हमें बच जाए दियो, यानी हमें सनकारे रहे, निकुल गलती है। हम वही दिन निकल के दुआरा मुहारा अपन बहारत रहन, तो ये हमसे नंबर मांगे रहे और फोन फोन करे रहा था, "आओ मिलो, आओ मिलो।" ऐसा नाई ठीक है, तू हमार लड़िका बर्बाद कर देबू। चली आहू बर्बाद करे लागत है। चली का हम तोहरे दीदी से कही थे और जौन तोहरे दीदी के सास हुई उनसे। अरे मैं तोहर गोड़वा धली, हमरे दीदी से कुछ ना कहो, हमरे दीदी बुढ़िया से कुछ ना कहो। अरे हटाओ, तू तो बहुत चालू है, हमार लड़िका बर्बाद करत हो। अरे बाप, भाग रे। हे, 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 तू कहाँ चले, तू कहाँ चले हो? हे, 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 तनी रुको तो। बाप रे, भाग ली। ये तो हरामी निकरी है हरमियावा। इनसे तो हम बाद में निपटब। पहले चली अपने दीदी से लिपि पोती, नहीं बुढ़िया मराइन डारी फाट परी रही। अरे हे छोटकी, हम ई का सुनी थे रे? काहे दो दीदी, बुढ़िया कुल झूठ बोलत थी, दाचिया रे। ई कुल कैसे बतकही होत हो दादा? ई तो हम कुछ समझ नाई पाइत रे दखिनहिया, का होई गए? हाँ दादा, अबहिन तक बिटियावा घर ही में रही, हमसे कहत ही, "अम्मा, ठु कटोरी मा करुक तेल कुरई लियो और चली खटियो तहार हथवा गोड़वा सार दी।" अरे वो हथवा गोड़वा तहार का सरिहाँ, अपन सरवावा, बेटवा के लइका हमरे उखड़ी मिलिहैं। हाय ए बपई। आही, अरे का रे दखिनहिया, ई कुल का सुनित है? आ जीजी, अब हम यही लगा रे भाई लगे फोन लगाए, कह देबे ना लेके जाए। बप्पो हमरे वैसे हैं, पढ़वासी लागे पढ़ावत हैं ना। हम नाहीं जानत रहेन दादा ऐस करिहैं। जाए यही लागे। अरे कहो बहिनी, अबहिन तकुल तू हमें घुइरी घुइरी ताकत रहू जब से आयु। आवाज कैस तू कहू कि अम्मा कटोरी में तेल उल दे लिया, चलो तहार हाथ गोड़ सार दी खटिया। हमहूँ खुश कि चलो अकिल बुद्ध बहुत है। धीरे धीरे मनई मनई से घुलत मिलत है, तो केन घुलई मिले अब। आ जाओ दादा, कहो बहिनी है, का पाई हुई कुल जाल रचे तू? हम उन्हें चाहित, उनसे ब्याह करब, इनके लड़िका हमें पसंद आइगा। अरे भला तुहें हम आपन पतोह बनाइब कहो, का तू बाकी राखियो? ऐसन पतोह हमें नाई चाही, जहिक पावे तहिक यार दोस्त संग मिनट में बनाई लें। तुहें जो हम बियाह के लई आइब तो 5 मिनट में यार दोस्त के तू बन जाबू। हमरे बेटवा का ना पटा उटा, बताए दिया था, ई झांसा म लाए भर ना अपने, ना हमसे बुरा केउ ना होई। मने दादा, आए रहू तू बहिनी आपन बियाह ठिकवावे कहो? अरे से दखिनहिया से हम पहिले में कह दिए रहन। अरे अम्मा, तहार बतिया माने होई तो काहे बिगड़त? हमार तो मन कहत है कंडवा उठा के फेंकी हम बिच्ची कुच्ची हम मारे अड़वे अड़ाए हैं। अरे दीदी, का बौरानी हुई दिना जब घसिया तू बलवाए रहू हमसे तो हम खड़ी रहन तो इनका लड़िका हमें सनकारत है। वो तो मने देश जवार के लड़िका ऐसे सनकारत है, चली जाबू? औ हे चाची, तोहरे लड़के के गलती है, खाते ताली नाई बाजत। अरे अभी कुल तो कहबे करबू, बतिया तो सही है, या खाते ताली नाई बाजत। अरे वो अपने आँख हमें, अच्छा अम्मा देखे नाई रहो दिना, फोन में हमें अपने जबरदस्ती पकड़ा, कहता अपन नंबर लिख दो, लिख दिया तब से फोन करके बुलावे। हाँ बच्चा, तू कौन मेर पढ़े हो, कौन मेर लिखे हो, तहार तो कुछ समझ ही में नाई आवत है। हम जात हई। ए चाची, तुहूँ अपन लड़िका बरज ले, बताए दिया था, तोहरे लड़िका गलती है, जा को ना समझाओ। अरे चलो, पहिले आपन संभारो, तब आने कहो। आए रही हमार वो पतोह बनान, हम पतोह बनाए। चली अपने लड़के के समझाए दे, बाबू झांसा सब ना आए लवंडिन के। ए जीजी, अरे तनी लपक के जाके बुढ़िया के समझाए दी तू, गउँवा में ना हल्ला करत ही। कह दो हमारे जीजी, कह दो ई कि जतो तू केहू बिटिया गन्हाइबू तो सथवे तहार बेटउओ गन्हाई। हाँ दादा, दोनों ओर का इज्जत पानी रह जाए। जा ना पतोहिया, जा दौरी के हुरपेट के, और कह दे, कह दे कि जतो तू बिटिया कुछ कहबू तो तहार बेटउओ साथे गन्हाई। सही कहत ही दखिनहिया। अरे नाते बाते के बात हुए, हमरो लोग का नाक कटी। हम बल्टिया लिए हई, दौड़ जा, लपक जा पतोहिया, जैसे तेज तेज चलत है। हाँ हाँ अम्मा, अब हम उन्हें समझा दी था। जा रे दखिनहिया, तो रसोइया में कंडा धई के आओ, और कुछ बोले वाले ना जाए अपने बहिन का, खाली समझा दिए बस। और उन्हें बूढ़ा का तो हम हुरपेट के समझा दी था।